आज तो अपने बहुत दिन के बाद देश के धरती पे कदम रखे है। सऊदिया 5 साल होइ गए हम्मे गए, और आज एकदम चैन के सांस लियत है और अपने गाँव पहुँचत है। देखी अपन गाँव कैसे बा, कुछ बदला बा कि वैसे बा। हाँ, जैसे पेड़वा वेड़वा रहे वैसे हे, फरो है आम वाम। अरे, बहुत दिन होइ गए देसी आम ना खाए के मिला, वही तो जौन बड़का बड़का आम रहत रहा साहब। ओहो। लावा झाड़ू वाड़ू लगाए दी। आज हमरे वही अवैया है और चलत हई जौन बाटे वहीं बैठ के गाओ। यहीं दे दिए थी झाड़ू वाड़ू। अरे कैसे झाड़ू सिरवा के बार हो, का कही मोरा नैहरे में छूटी गए, नैहरे में छूटी गए हो, नैहरे में छूटी गए। कैसे झाड़ू सिरवा के बार हो, का कही मोरा नैहरे में छूटी गए। अरे जाई कहो अपने बड़े ससुर से, जाई कहो अपने बड़े ससुर से, अरे का कही के करबै पार हो, का कही मोरा नैहरे में छूटी गए, नैहरे में छूटी गए हो, नैहरे में छूटी गए। कैसे झाड़ू सिरवा के बार हो, का कही मोरा नैहरे में छूटी गए। पता ना का करत हे, कहत रहे समय से आइ जाब, लेकिन अबहीं देखाइन न परे। हम आइ गए हैं। हाँ? अरे, ये काव करत हे? हाँ? काव करत है, काव हम पत्नी बरता है ना। हाँ? हाँ, तब का? तोहार कब्बे से बियड काट। हाँ? अरे, हमरे बिना आयन हमें तौले लागी तू। हाँ? अरे, तुहें तौले ना लागेन, तोहार इंतजार करत रहे। ओ, अच्छा, काव कही बसई लेट होई है। अरे, कैसे भेंट होई गए? हाँ, भेंट ना होई गए। हाँ। बसा लेट होई गए, देर कई दिस बसा, जाम में बाझ गयन है। अच्छा। हाँ, तब और का? बतावत है। अच्छा, हला लावा। का कुल धरा? लावा का कुल धरी। अच्छा, ये बतावा। हाँ, बैठा। और ठीक रहा? हाँ, ठीक है। तू भले हो? हाँ, ठीक है। हाँ, ठीक तो ये हो, खाए खाए गुलाब जामुन भरा। हाँ? नेहवा कहाँ बा? अरे, अपने घरे बा आए। अपने घरे बा? हाँ। अरे, ओका बहुत दुगर मुँह लाग बा, कहती हम जाइत है, आई तो करे। अरे, अबहिन आया, अबहिन काथे जाई, चला जाई। नाही, अब पानी वानी हम बाद में पियब। हाँ। हम दुकान पर से पी के आवत हई। अच्छा। अब हम पहले जाब, ओसे भेंट करब। ओकरे घरे जाब, अबहीं समय बा, हम लोग के फिर चला आओ। अच्छा, ठीक बा, लेकिन जाया और जौन बा वापस चला आया। अरे, संझले। चिंता न करा, रतिया तोहरे लगा बिताओ। अच्छा, ठीक बा, जा, ज्यादा मस्का न लगावा। अब मस्का का लगावत है यार, इतने दिन के बाद आई हुई, मस्का लगावत। चला, ठीक। कहत रही हमरे मलकिन, घरा दुआरवा बहुत बड़ा बा, थोड़े देखात बा, बहुत लंबा बनवाए है। और अच्छा, वह बैठा है, चली मुलाकात कैली इन्हों से। बाबू राम राम। जय राम, जय राम। हम नेहा के भाई होई। अच्छा, अच्छा, बैठा भैया, हाँ, बैठा। हम सदिया में आए ना पाएन, हम सऊदिया रहन, हमें फुर्सत ना मिली। हाँ, हाँ। तो अब आयन आज, तो हम कहन चली जौन बा टहरी आई अपने बहिन के घर। नहीं, नहीं, बहुत बढ़िया किया। बैठा, बैठा। और बतावा, भले है? हाँ, हाँ, सब ठीक बा, अपन बतावा। अपन और ठीक बा। इन्ने हता आमला है। अच्छा। हाँ। और तबीयत पानी ठीक ठाक बा? हाँ, अपन सब ठीक है बा। अच्छा, अच्छा। आपन बतावा। अपन और ठीक बा बाबू, यह अब छुट्टी पाएन, तो अब आवत है जौन बा सऊदिया से। आज पहुँचन घरे और बहिनी एक अपने बहुत मोह लाग रही, तंची बलौतिया देख ली, बहुत मोहान है। ठीक बा, ठीक बा। हाँ। बुलावत है। अब 5 साल बाद जब लौटा है, हाँ, हाँ। भाई, मोहमाया तो लगबे करा। और शादी बियाह हमार मेहरारू कई दी ओके। हाँ, हाँ। हम सदियों में ना पहुँच पाएन। नहीं, नहीं, ठीक बा, ना आया, कौनो हियाँ ओकर दिक्कत ना आए बा। हाँ, हाँ, वो तो जानत हई, रहन सहन तोहार देखात बा, घर दुआर बहुत बड़ा बड़ा बनवाए है। और हमरे गौहिया कैसे उन्हों बलौता अरे, देख ली। लड़का में हमरे कौनो कमी ना है बा। अच्छा, अच्छा। एकदम हीरा बा, हीरा। अच्छा, अच्छा। हाँ, कौनो अवगुण है ही ना बा। हाँ, तो हमरे दुल्हनी बतावत रही। हाँ। हाँ, तंची बलावा भाई, देख ली। अच्छा, ठीक बा, बुलवावत हई। बलावा। अरे चक्कू बेटवा, कहाँ है हमार लाल? अरे जल्दी आवा, तोहरे बड़का सार आए, जवन सऊदिया में रहत रहे, सऊदिया में। अच्छा बाबू, आवत हई हम। हाँ, हाँ, जल्दी आवा, तोहरे इंतजार करत है। का बाबू? अरे यार, तोहरे बड़का सार आए है। अच्छा, नहीं हुए? हाँ, नहीं हुए। हम देखे ना रहे इनका। नहीं तो देखा ना। हाँ, खुश रहा, खुश रहा। हाँ, सुंदर तो है, लेकिन अब इनका परखइ क बा, कुछ खात पियत है कि ना खाते पीते। ए, हमार बहिनिया कहाँ बा? वहू क बलाइ द्या। भैया, बला लावा उन्हों को। बलाई? हाँ, बलावा। ये बलाइ लाई दौड़ के? नहीं, जा बला लावा। भाई भैया है, तो बुलावे परबे करी। ए, हे नेवा, हे। का हुआ? सुन, तोरे भैया है। भैया है? हाँ। अरे राम, हमार भैया आई गई। हाँ, हाँ। ठीक बा, चल। सुना तो ना, खुशी ना जाहिर करा, ठीक बा? हाँ। अब वहाँ इज्जत से पेश आयो, ठीक बा? ठीक बा। हाँ, और कायदे से रहू है। ठीक बाटे। हाँ। ठीक बा। चला, हमार भैया आहिन। अरे राम, हमार भैया आहिन इतना दिन बाद। पगला ना ढेर। चला, चला, मिला भैया से अपने। आई गई भैया। तू आई गया भैया? हाँ बच्ची, हाँ, हाँ। अरे खुश रहा। अरे हमार भैया, तू आई गया। रहा। भले हऊ बच्ची? हाँ भैया, बहुत भले है। अच्छा। ये जान ला भैया, हम तहार राह लखत लखत हमार आँख कट गई भैया। ये जान ला। काव करी, जब छुट्टी पाए तो आवत है। तू शादी में आए ना पाया भैया, जान ला हम कितना तुका अगोरत रहे हम भैया। बहुत अच्छा किया आई गया भैया। और ठीक ठाक है वो? हाँ भैया। तबीयत पानी ठीक बा तोहार? हाँ भैया। अच्छा, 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 ये बतावा। हाँ। अरे, ज्यादा काम वाम तो ना करे? काम तो भैया बहुत, बहुत कम करे के पड़ा। हाँ। हमार बुढ़ऊ सब काम कर देते हैं। अच्छा। हाँ। और ये बताओ बच्ची, समय समय से खाए के पावत है कि ना? का बताई भैया, खाए तो ये जान ला, अगर खाए के ना सोइत ना, तो हमार बुढ़ऊ जौन है ना, बिना हमें ठोस के खवाए ना, सोए ना दे। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया बुढ़ऊ पायु तब तो। हाँ भैया, बहुत बढ़िया। अच्छा, ये बताओ बच्ची। का भैया? अरे, ये तो ना कुछ कहते थे। अरे भैया, का बताई? नाही भैया, कुछ ना कहते। हमार पति जान ला एकदम देवता हैं, देवता। अच्छा। हाँ, कुछ ना कहतीन, बहुत सेवा पाती करत हिन हमार। हाथ गोड़, कपड़ा लत्ता कुल कइ देती। हाँ। हाँ। हाथों गोड़ तोर मीत देती? हाँ भैया। अच्छा। हाँ। तब तो बहुत बढ़िया पति पाई। वो तोरी ताय आम ला है। आम ला है भैया। भाई है। ठीक बाटे भैया। और लइ जा, तू खा, हैं? ठीक बाटे भैया। अमवा तनिका बहुत पसंद रहा ना, ही मारा आवत रहन तो लइ लिहन 1 किलो। हाँ भैया, बहुत बढ़िया किहे ले आया, हमें आम बहुत पसंद बाटे। लइ चला तू खा, हैं? ठीक बाटे भैया। हमरे ताय रखे हैं दावत। ठीक है। देखा? हाँ, देखेन। सही कहत रहा। एकदम जान ला, तहार बहन फूले बफूले पर। नहीं, नहीं, अरे घर दुआर बढ़िया पाए बा, और लड़िको देखत है, लड़िको देखत है बहुत सुंदर बा। तब? हैं? अच्छा, थोड़ी लड़िको से बतियाई ली तोहरी। हाँ, हाँ, बतिया ला, बतिया ला, कौनो दिक्कत ना बा। आवा हो गो हियाँ थोड़ी बात। जा, जा, बतिया ला। चलो, चलो, चलो। बहुत जोर अमन लाग बा। हाँ। रिश्तेदार काहू बताई। अमन लाग बा? हाँ। गुटकवा खात है? और का? हाँ, पूरा? हाँ। अरे तब लिया। जिभिया लुड़बुड़ात रहा वहीं, तो देखावत रहा। ले, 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 ले। हाँ। हाँ, बाबू बैठा रहे, उन्हीं की इज्जत करई बा। ओ। हाँ? जाना बहुत अमन लाग बा, ये जाना बहुत अच्छा काम किया। जल्दी से कहा। ना कहूँ देख नहीं है तो। ये बतावा। ई हउ चलत है? ई तो बराबर चलत है। हाँ? पक्का? इंग्लिश पियत है, 70 वाली देसिया? इंग्लिश देखा, इंग्लिश में मजा ना आवे। हाँ? काहे का? नशा ही ना आवे। अरे बाप रे, इतना बड़ा नशेड़ी है तो। और 70 वाली ना, चढ़ लिया गगनाई के। हाँ? हाँ। मलकिन हमरे कहे रही कि लड़िका एक इलायची तक पान गुटखा नाय खा, हो देखा गुटको सार चाप ली। अब कहत है 70 वाली चलत, उहै जान परत, इंग्लिश हमरे जनाइन नाय परत। अच्छा रहिया और पता लगाई दी। ई बतावा, हाँ। कै शीशी पी जात होगा? अरे, पाँच छह शीशी पी जाए थे, चोरबस तो पी जाए। हाँ। यही के ना बासी मुँहे नाश्ता करी थे। अच्छा। और का? कहो गवैया, ई बतावा। हाँ। जब तू चार पाँच शीशी पी के जात है, बहिनिया हमार तोका बोलत ही ना है कुछ? अरे यार, ओके बात ना करा। हाँ। तू गौवा रासी बा। हाँ, हाँ, उ तो भाई हम जानत ही ओके सहूर आदत ना। हाँ। बहुत सीधी साधी लड़की। अच्छा, ई बतावा, ई रुपयवा कहाँ पावत है हो, पाँच छह शीशी पिए था? बाबू क थैलिया मा से निकाल लेत है। हाँ। रुपया कमी बा? चापो चाप रुपया बा उनके पास। अच्छा, अब वो जानी ना पौते के निकल गया है? कुछो ना जान पौते। अच्छा, ई बतावा, जमीन जायदाद कितनी है? अरे, बहुत बा। हाँ। हाँ, बेचे चुके ना। अच्छा। और का? कितनी बा? ठीक बा। सिगरेटो ना ला रहे का? हो, सिगरेटो पियत है हो? और का? भाई राजू, हम जानी न पाएन कि ई कुल करत है ना, हम कुल लइके आए होई। लेकिन अब की लइके आया? अब की लइके आउ, अब की तोहरी ताईं दरुइयो ले आउ, सिगरेटो ले आउ। अरे पियौतिया चलते आ, कमाए का है, चला पियावा। अच्छा, एक काम करा। हाँ। हम पियावे जाब, तो बाबू जौन बा ना, हाँ, बाबू जाने ना काम करा, हले ले रुपया। 70 वाली 70 दे। ले। और सिगरेटवा का 10 रुपये घूम ले। ठीक बा। हैं? अब जाए के अपना पी लिहा, हम साथे न चला। ठीक बा। ठीक बा? जाइए। हाँ, जा, जा, अरे, जा। बहुत अच्छा काम किया, दिल खुश कर दिया रिश्तेदार। अरे भगवान, ई तो लागत बा हमार बहिन कहूँ वसाई फंस गे का। ई हरामजादी यही के मारा मेहरारू का अगुवाई नाय होए दिए चाहत रहे, लेकिन हमार बहिन लागत बा फंस गे बा कहूँ। चलत हई अब घरे बताउब मेहरारू से कि ऐसे ऐसे बात बाबू हो, हम मिल लिहन, हमरे दिल का तसल्ली होइए, अब हम चलब घरे। नहीं, नहीं चला। हाँ। लेकिन एक काम किया। हाँ, हाँ। जाए के घरे। हाँ। और जौन बा खा लिया तबे जाया। अच्छा, ठीक बा, ठीक, हाँ। ठीक बा, जा। इतना दिन के बाद आए हाँ, ना, ठीक बा, जा। वैसे जय राम, जय राम, हमरे दिल का एकदम तसल्ली मिल गया, जय राम जी की। ठीक बा, जय राम। ये आम लाही, आम खा ले। हट, हरामजादी, आम खात है? चल, कोर काट। जब तो शीशी भर पी के आई, ज्यादा बोलबो, फिर पी के मारब बस तुम्हें। चल, उठ। उठ। चल, कोर, कोर काट। चल। गिरा पड़ा ना, उठ। गए तोहरे भैया भौजी। चल, हम लगाओ से, ए। चल, काट, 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 काट। अब हम जाते हैं अपने भैया से बताई। चल, काट कोर। अब हम जाते हैं अपने भैया से बताई। बहुत मारा, काट। लगौती ज्यादा हुआ, हमको मारा है, दारू पी के आया है। गरियोगी रे, रुक, पहले गरियोगी। गरियोगी, गरियोगी, गरियोगी। नहीं, नहीं, गलती हो गई, माफ कर दो, चल, गलती हो गई। चल, काट। काट जल्दी, काट। चल, काट ले जा, कोई डाल जा फटाफट। हरामजादा। काट, काट। सही भगवती काटू, अपने भैया के लगे फोन मिलाई और तब तहार बताए। ले, ले, मिला, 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 मिला। चल दे, मिलाई। मिला। मिला जल्दी। हेलो। हाँ? यैसे गुटकवा खात है और सिगरेटवा पियत है। हम मांगत रहे सिगरेटवा। हाँ, और आई दादा। दरुइया के एक शीशी दारू के दाम दे के आन 70 रुपया। अरे दादा, अरे भगवान, का बताई, हमरे नंदिया के तो जिंदगिए नाश हो गए। हो देखा, उठाइए ना, उठाइए ना। फोन आ लिया, बात करा तो। उठाइए। ले, हैंड फ्री के है। अच्छा। हाँ। हेलो, हाँ बहिनी, ठीक हो? अरे भौजी, का बताई, भगवता काका रोज पी के आवत है, हमका बहुत मारत है। भैया जौन बाटे आए रही, भैया जाते हमका फिर पी के मारिस, लतना घुटना पर उखाड़ के। अब का होई, तो बहुत मारत पीटत बा। बहुत दुर्गति करत बाटे हमार। सुना, सुना, का कहत? पिए ना पाए। अरे ददई, अब का होई? इतना काम करावत है, इतना काम करीत है, तब ऊपर से गरियावत है। बहुत नरक करे बाटे। सुनियो, अरे तू हमरे बहिन के मारी घर फूंक दिहू। यही के मारा कहन कि पहले जान सुन ले आस पड़ोस से, लेकिन तू आपन वाली केहू खाली ओके मुँह चिक्कन देख लिहू सारे के, तो खाली जौन बा, दुल्हा बहुत सुंदर, दुल्हा बहुत सुंदर बा कह दिहू। कुछ पूछू पछुए केहू से कि नहीं? अरे पूछन पछुअरन काव करी, लेकिन अब जब सब सही न बताइन तो काव करबे? मेहरारू जाति अगर जौन बा ई अगुवाई करे बियाहे के, तो मर्दन कौनो कामे रह जाए ससुर के। तोहरे सब कुल कइ डारा। हाँ, ये कुल काम तोहरे बस के ना है ना। ना। और आज के बाद कौनो बिटिया के अगुवाई में न जायू। और ना करब। हाथ जोड़ते हे दर्शकों भैया, जौन बाटे ई मेहरारू तो कतई बिना मर्द के अगुवाई ना करे, ना तो हमरी खान सब पछतात जाबा। मारी हमरे बहिन के जिंदगी फूंक दियो, हरामजादा।